ललकी, आहि रे मोरी मइया, अरे यहरियन ताक रे, यहरियन ताक। कहाँ ताकी ये हमार जिज्जी, तू तो हरदम बौखलाने रहत हू दादा। का होइ गे, मुड़िया काहे उपरा केहे हऊ हमार जिज्जी? अरे बहुरहिया, ई देख हरियर हरियर झप्पक झप्पा, ई का हो रे? अरे ये हमार जिज्जी, ई तो आम हो दादा। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, अरे बड़की जिज्जी, तोहार नजरिया तो कुल और रहत है दादा। अहि रे मोरी मइया, ई तो आम हुए, हम तो जानी कुछ औरो हो दादा। कहत तो हई, अब दिन पे दिन हमार उमरियो घटत बा, तो हमार नजरियो के रोशनियो घटत बा दादा। अहि रे दादा, ई कच्चा बा कि पक्का बा रे ललकी? अरे ये हमार मोटका जिज्जी, ई कुल कच्चा कच्चा बा ये बहिना मवा, देखत नाई हो केतना हरियर हरियर बा। अरे ये हमार जिज्जी, जैसे लागत बा कलमी आम, बड़ा मीठ होई जिज्जी। फुरे कहे ललकी, ई मीठ होई अमवा, कच्चे कच्चे बा। अरे दादा, ताक ना रे ललकी, चल तूर लेवा जाई और बनवा जाई मुरब्बा। और खूब चटकारदार, बढ़िया मसाला भूज ऊज के बड़ा नीक लागी रे ललकी। चला तूरा जाई, चला चला। ये हमार जिज्जी, ई पेड़वा का जनी केकर हुए, हम नाही जानित। हम नाही तूरब दादा, नाहीं त आई के मारे लागी जिज्जी, तो का करब? जा बउरहिया, कहित बा जिंदगी भर तू बउरहिया रह जाबू। अरे का हमरे सबके यहाँ छान छाई के ई रहे के बा? अरे तूर के लइके चलो चिपाई मार के, कउनो हमरे सबके यहीं बैठे के बा? आओ जल्दी से तूर और भाग चला, ठीक बा? यहाँ हमरे सबके केहू देखी तबे तो पकड़ी। फुरे कहू जिज्जी, कउनो हमरे सबके यहीं रहे के बा? हाली से तूर लेवा जाई दुई चार 10 ठी और यहाँ से भाग चला जाई। ये हमार जिज्जी, भल पूछा ना, तो हमरो मनवा कहत बा, अमवा तूर के और मुरब्बा बनाई के हम्मे बड़ा नीक लागत है। यही के नाते तो कहित बा, चला जल्दी से तूर लेहल जा। अरे दादा रे दादा, तूर लेहेन जीव के जरे एक तसला, बड़ा गढ़ू बरिया ललकी। अब चल जल्दी से उठाए के। अरे हमार जिज्जी, हमहू तूर लेहेन एक तसला। हम तो दादा आपन खूब हरियर हरियर गोल गोल जान के तूरे हई। चलित बा, एका छील के मुरब्बा बनाइब, खूब चटकोरदार, ओकरे बाद खूब खाब। अरे हमार जिज्जी, रोटी लइके खाब, बड़ा नीक लागत है हम्मे। चलत हई घरे, एका छील के और धोई के और बढ़िया से धनिया, मरचा, सौंफ, जवाइन और कुल भूज के बढ़िया से लहसुन गान्ही डाल के कहित बा बनाई मुरब्बा कि मुँह बाझे। एतना नीक लागला रोटिया से दादा। मुरब्बा रोटी हम पाए जाब तो 15 से 20 रोटी खाए लेब दादा। ई का रे, काहे हंसत है? अरे हमार जिज्जी, कहित बा दुई चार रोटी कहतू तो हमरे समझे में आवत, मने 10-20 रोटी तू खाए लेबू दादा। कौने पेट में जाई ये हमार जिज्जी? ये ललकी, नजरिया ना हमार जाने। मने देखत बाटू हम, यह सैतिया झुराए जात है, दुबरात चली जात है दिन के दिन। और ते हमके नजरावत है हरदम। मोटको भैंसी हथैनियो, देखत है भैया बहिनी लोग, मने ये कौनी ओर से दुबराई हैं दादा, चर्बी झूलत बा इनके। ये दुबरान है, मने अब काव कही इन्हें। का बरबरात है रे ललकी? ये बड़की जिज्जी, इहे हमहू कहत है कि फुरे यह सैतिया बड़की जिज्जी बहुत दुबरात हैं। काव करे, बड़के जनी कुछ लावत ओवत हइये नाहीं हइन, कुछ खाए ओए के, तो दुबरइहें नाहीं जिज्जी। ये हमार जिज्जी, हमार जिज्जी, मुरब्बा बनाए के और 8-10 रोटी खाए लियो, तबे मोटैबू हमार बड़की जिज्जी। ना बड़की जिज्जी, ये भैया बाबू लोग, हमार जिज्जी मुरब्बा बनइहें तब 10-20 रोटी खइहें, और तोहरो सबके अगर खाए के होई तो चला आयो बड़की जिज्जी घरे, और खूब चटकारेदार मुरब्बा बनइहें, ठीक बा? काहे रे, हमरे घरा भेजत है? भइया बाबू लोग, मने जानत हयो हमहीं ढेर खाइत है, हमरे घरा वइसे कम पड़ जाई। नाई भइया बाबू लोग, ललकी घरे चला जायो। ललकी के देखत हयो, हमसे ढेर अमवा तूरे बा, बड़ी हुसियार बा ललकी। हमरे घरे भेजतिया, नाही भइया बाबू लोग, इही घरे जायो, हमसे बढ़िया बनावेली। हे बड़की जिज्जी, अब्बे तोहार मुरब्बा 10-20 ठी रोटी खाते रहि जाबू। अगर कौनो देख लिहिस तो कही चलो इहीं कूट देई। हाँ रे, सही कहे, ई तो हमरे यादे नाई रहा। कहत तो हई, खाए पिए वाले चिजिया पे कौनो बात होइ जात है तो हमार दिमकवे उड़ जात है एकदम से दादा। भाग रे ललकी, यहाँ से भाग। कौनो आए जाई तो हमरे सबके मुरब्बा मुरब्बे रह जाई। ई का रे, मुँहा बाए के खड़ी बाटे ललकी? ई का भे दादा, मुँहा बाए बा? अरे बड़की जिज्जी, तोहरे पिछवा दखिनहिया खड़ी बा। अरे बपई रे दादा, जवन लाल पियर भय बा। अरे बड़की जिज्जी, पिछवा ताको, पिछवा। अरे दादा रे दादा, बपई रे, भतार काटी कहाँ से आइ गया ददई, बाप रे। जवन लाल पियर देखत या दादा, कहूँ इही तो अमवा क पेड़वा नाई हुए, लाल पियर भई बा बपई। ई का रे दखिनहिया, मने ते एतना काहे लाल पियर भय बाटे? अरे बुढ़िया बुढ़वा से झगड़ा करे है तो रिसियाक बगियवा में आए गए। हाँ, अरे तोका रिसियाक रहा तो चली गए होते नैहरे, बगियवा में का करे आए है? अरे नैहरे गए होतू तो ठंडी में आराम करे पौतू, धोती कपड़ा पौतू, यह बगियवा में ते का करे आए गए है? यहाँ का पइबे? भतार काटो लोग, एन्हे देखो, हमार बुढ़िया बुढ़वा बोलिन है, काहे हमार बुढ़िया बुढ़वा बोली है, आय? हो देखा चोट्टनिया लोगन के, केतना पैतरा आजमावत हैं दादा। ई मोटकी भैंसिया केतना पैतरा आजमावत है दादा। हो देखा, आयन आपन बाग देखे, हियाँ देखत है दुनू चोट्टनिया एक एक तसला आम लेके खड़ी हैं। और ऊपर से हम्मे निहारत है कि लाल पियर भय हैं। ई का रे दखिनहिया, ई बगियवा तोर हुए? आय, कैसे तोरे बगिया होइ गए? हम्मे ते बतइबो नाई करे ते। काहे, तुहे बता दी चोरावे खरते? मने नाई बताएन तबो 72 नाक कई के सूंघ के चली आई। बताए दे होई तो बौरवे लगा रहत, खड़े पेड़वे लील गे होती। इही नाते नाई बता रहे चोट्टनियन के। बताए होई तो वाह वाह, ना बताएन तो वाह वाह। तोहरे लोग से कहूँ कौनो चीज बचा था, चोट्टिन कहीं के। हऊ ललका के देख ला, जौन ललकी बा मुँह बा खड़ी बा। ये चोट्टनिया संगरी संगरी रहिया, एनहू चोट्टिन होइ गई। घबराओ ना, चलत है तोहरे भतारे के लगा फोन करत बाटी, बहुत जीव आजिज होइ गए बा हमार। अरे दखिनहिया, फोन ना करे वनके लगे दादा। अरे बपई, अब्बे जे फोनवा कइ देबे तो अम्मे बहुत बोलिहैं। अरे दादा, हमरे बुढ़िया बुढ़वा हम्मे घरा में से निकाल दिहैं। अरे दखिनहा, दया करा हमरे पे, अब कब्बो नाई आइब तोहरे बाग बगीचा में, खेत खरियाने में चरावे। अरे दादा, हम्मे छोड़ दे दखिनहा, हले आपन आम लइ ल्या, हम्मे जाए दे दादा, हम्मे जाए दे। अबहिन के तोहरा दिमाग ठिकाने आए है? अबहिन तक कहाँ रहू? तब नाई सोचे रहू? हाँ, चलत है फोन करे, हम तोहरे रोले गौले नाई मानब। कि जीव बहुत आजिज होइ गे जानू। ये हमार बहिनी दखिनहा, ते लइ ले हमार अमवा, बकिर हम्मे जाए दे बहिनी, जाए दे। अब कब्बो नाई आइब चरावे, कब्बो नाई आइब, हम्मे जाए दे बहिनी, जाए दे। रुका, रुका ललका जिज्जी, भाग के कहाँ जाबू? आइत बा तोरे ही घरे। अन्ना से नाई कहत हई, बिना तोहरे बुढ़िया बुढ़वा से कहे, ई दखिनहा मनिहे नाई, चाहे जवन होइ जाई। जब तक तोहरे बूढ़ी बूढ़ा से कहि नाई दियब, तब तक दखिनहा के चैन नाई परी। जौन बुढ़िया बुढ़वे घरा बाटे कोपलतवे, दहिजरक पुतवे, मने छड़ुआ छोड़े हईन, पतुआ राखे हईन। आज चली थे वनके चुरकी बिना उखारे मारब नाई। और तू का मुँह बाए खड़ी रहबू? चोराई के होत देखा, भर भर तसला आम तूर लिही, लागत बा एनही सबके रहा। ये दखिनहा, जौन कहे तौन कहे, खबरदार जो हम्मे चोर कहे, जाने? पकड़ के झोंटा उखाड़ लेब, अक्को बार नाई छोड़ब, जो हम्मे चोट्टिन बनाऊ तू। एन्ने देखा, पिद्दियो के, हथैनियो के, होत देखा, भर तसला क आम लइ लिही, देख लो भइया बाबू लोग, अइसन चोर कहूँ मिली? नाही मिली। देख लो तनिका, इज्जत से धइ दो अमवा और चली जाओ। हमरे अखिया के समनवा से हट जो, नाहीं तो पकड़ के उहे जुड़वा भक्क से उखाड़ लेब। नाहीं धरब, नाहीं धरब, नाहीं धरब, तोर आम नाहीं हुए, जाने? हम लइके आइत बाटे दूसरे बगिया में से, इनके आम होई गए। ये नहीं एक ठी आम वाली है, अब मने और केहू कमवा नहीं है। ई हथैनिया ऐसा नाहीं मानी, पहिले ओकर झोटा उखाड़ ली और जोन बिगवा यस आँख बा, ओका फोड़ दी, तब ई सुधरी। आव, आव, उखाड़, देखी के जीती, आव। पकड़ के नोच लेब इहे जुल्फिया, उखाड़ लेब भस से, ढेर मन बड़े जनाऊ तो चट्टैनियो। ये भतार काटी, उखाड़ लीस हमार बरवा। अरे दादा, बड़ी जोर से पिरात बा। छोड़ रे, छोड़। अरे ददई, अखिया फोड़ दीस। अरे दादा, अरे भतार काटी, अखिया फोड़ दीस रे। अबहिन तो अखिया फोरे बाटी, इज्जत से अमवा दई दे, नाई तो लतवा से मारब भुइयम चिबिक जाबू। देबे कि नाई? ले भैंसी हथैनिया ले। अरे ददई, तूर दीस करैया भतार काटी। अरे दादा रे दादा, अरे बचाओ केहू, अरे बचाओ। अरे आज देखनैया भतार काटी करैया तूर ढारिस। अरे दादा, अरे ददई बचाओ, जल्दी बचाओ, ना मर जाब। ले, ले, फिर चोरइबे, फिर चोरइबे। ले, आज खून दियब गोड़वा धइ के, हाथी नंदनऊ बहुत परकी है चोरी करे के। बता, फिर चोरी करबे? बोल, फिर चोरी करबे? जौधिक बोली नाई कि चोरी नाई करब, तौधिक भर कचरबे करब। अरे दादा, अब नाही करब चोरी रे बपई, उतर हमरे ऊपर से रे दादा, परनवा निकल जाई, मरेन, मरेन, हट ऊपर से हमरे, मर गएन दादा। आइल दिमाग ठिकाने, फिर चोरी करबे, उतर के चोरी के भूत। अरे याद कइ लिहू, अगर दिमागे में चोरी के ख्याल आए, तो दखिनहा के एक बार याद कइ लिहू। फिर आए चोरी करे, ठीक बा? अरे दादा, अब कबहू ना आइब चोरी करे। अरे ददई, छोड़ हम्मे, हम मर जाब रे दादा। अरे छोड़ दे। आज तो छोड़ दियत बाटी, बाकी आज के दिना याद कइ लिहू, तब फिर कहियो आयु चोरावे। अरे रुको भैया बाबू लोग, चैनल को सब्सक्राइब कइ लो भाई।